कौने दिशा में लेके चला मोर नैया, जैसी आदमी हुए हमका पैसा। अरे राम हो, अबहीं गाय खाली है सब, बछियो नहीं बांधे। ई सारेन कुछ करिहे धरिहे ना। लाओ अच्छा घोराइन लई। अकसवा, ओ अकसवा, अरे दुर्गसवा मर गयो का ससुरे? हाँ, हेलो, और नहीं बाबा, सुना का तो हाल है? खाना वाना खायो? का करत हो? पूरा साला मूड की ऐसी तैसी हो जा। सुबह सुबह बुढ़वा के जैसे गांड में चुन्ना उन्ना काटा करत है। एक तो ये एक ठे छिनरा बगल आके बैठ जा साला, जैसे कू, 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 कू तुमसे किया कम है, कम, तुम छिनरा नहीं हो। जाओ यार, उनके गांड में खोंद जो कोयर सोयर, जब देखो जब परेशान हाँ? करे। सही? हाँ। जाई? जाओ। कम बताई, सारे नाई है लागत, कुछ करे के परी हमहिन का। अरे। बाबू। हाँ। जल्दी। बुढ़ापी मेरी में कोई यही दिन देखत रहा। अरे रहा दे बप्पा, अरे रहा दियो। देखाए न पड़े सारा। का होगी बप्पा? जा ससुर। No, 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 no. बेटी चोद, बेटी चोद। हाँ भैया, पहुँच जाए कट्टे तुम। अरे तुम काहे का हो भैया? नाश कर देहो, हैं? 50,000 के फोन बर्बाद कर डालो। तुमका अब मार। अरे, ये काहे लड़त हो? अरे, सारी 50,000 के फोन फोड़ डारिस यार हमार गिराए के। नशे में चलत जैसे दारू और पिए। मार साले, मार। मार, मार। मार। अरे, रहा दे भैया, अरे, रहा दे। फोन। अरे, रहा दे। अब फोड़िए, फोड़िए फोन, नहीं? हैं? लड़ाई काहे करत हो यार? भैया, लड़ाई नहीं कीन जात यार। अरे, काहे भैया नहीं लड़ाई कीन जात? 50,000 के फोन फोड़ डारिस हमार। अरे, हमें सोच रहे हो कुंभ नहा ले, तो पाप तो धोए जाए, तुम पाप कर रहे हो। पाप कर रहे हैं? हाँ, क्यों? हमें साथे चलो कुंभ नहा ले तुम। अरे, पहले का निपटा तो दी। नहीं, लड़ाई नहीं कीन जात, तुम चलो कुंभ नहा ले, पाप ज्यादा हो जाए। चलो, मैं वापस बात करी पहले। और तुमहू चलो, तुमहू पाप कर लियो एक ठे। हम तो पाप करे हैं। हाँ, तो फिर चलो कुंभ नहा के क्या है? चलो नहा आए, धोए जाए हमार पाप। चलो सरो, तुमका धोए तब मार बाबू, आओ। हाँ, चलो। पर जल्दी से कुंभ नहा के लेके आई। हाँ। बाबू से नहीं पूछा है। अरे का पूछियो ससुर, अबे 5 मिनट में लौट आई हूँ से चार से, आओ, फट से नहा आई। हमें बाबू। अरे पहले हम कुछ ना आओ। अरे सरवा, कुंभ नहाए जात हैं। अब्बे बाबू से बताइत, अब्बे बताइत। ये हमरे साइकिल, ई लौंडा चपरहा हमार सब फूके दिया था। ई सार कब्बो पोंछी ना, ऐसी वैसी खेते पाते लिहे, ऐसी वैसी दौड़े करी, कहूँ ऐसी दौड़ी, कहूँ ऐसी दौड़ी। अब्बे इनका ससुर का आज बुढ़ौना अब्बे पेलवाए दे बुढ़ौना से। ई जाए, जाए अब्बे इनका हम बताइत। बप्पा, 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 ए बप्पा, यहाँ तुम लार चाटा था, तुम्हारा लड़का कुंभ हो गवा। का कहे? का चाटी थे? अरे तुम चाट चाट के साइकिल साफ करो, तुम्हारा लड़का बिना बताए कुंभ जात है। कुंभ जात है? हाँ। कोई बताए अरे रुको, पहले बताओ तुम बन ठन के कहाँ चल दियो? अरे हम जात रहे तुम्हें दीदी का नहीं। का करे का? वो कहत रही कुंभ जइहैं। का बताई, कुंभवा तो हमहू के जाए के रहा। कुंभ जाए के रहा? तो? तो सारे अपने दीदी के साथे न जा। दीदी के साथे न जइबे, अपने मेहरुआ के लेके जइबे यार। सुन नहीं के, दीदी के लेके जाने मार के तुम्हारा कपार फाड़ डारब सारे नहीं के। चल जल्दी लेके आओ। जइबे न करबे। लौंडे को हमरे काम धंधा नहीं है। तो फिर कहूँ गुस्सा कहूँ उतारत है। घिसियानी बिल्ली तो भूसी मूते चली है। कहाँ मूती थे बताओ, कहाँ मूती थे? तो इनका हम कहे थे जाए थे तो दीदी के साथे जाए थे और नहीं जाए थे। बप्पा, बप्पा, पैसवा? पैसवा हम दियम ना ससुर। हाँ, चलो, आओ। हाँ, लो दी। आओ, देख, चलो। हैं? लिया ससुर, बाबू, पैसा लेके जाओ। बाबू। 5 रुपया में का होए? 5 रुपया में? 5, वाह, देख, तू दीदी ना आ गई और तो बताओ नहीं गए। सुन, लेके जाए, नहीं तो रहा दियो बाबू, अब तो हम आइन गए हैं, मारो ना, रहा दियो। रहा दई, रहा का दई, बताओ, इतनी दूर से पैदल चल के आई हुई हो और यहाँ बैठे छुछुआत ऐसी वैसी। अरे, हम सवारी से आइन है, परेशान ना हो, बैठो। और का हाल? हाल, हाल न पूछो, जब तक तुहे दुइ ठो भाई साथ रही है, तब तक जो है हमार जेब बेहाल रही। बाबू, हमार बेइज्जती न करो दीदी के सामने। बेइज्जती? अरे ससुर, तुहे लाज शरम होते तो बताओ, इतनी देर से आई है, बताओ, पानी लेके आए होतू, कुर्सी दिए होतू बैठे का। अरे बाबू, बैठबे न पानी पत्ता के चक्कर मा, अब हमका देर होत है, हम चली थे मेला। अरे जाओ, दीदी के साथे रहो और दीदी का हाथ पकड़ के घूमेउ, और जो पैसा दीन है, आधा पैसा उमर दे दियो, ठीक? और साथे साथे घूमेउ और कहूँ जाएउ ना ऐसी वैसी, ठीक? बताओ, 5 रुपया दियो, मैं 2.5 रुपया दीदी के देबे, ढाई हम, तो मैं खर्चा कहाँ हुए? और दीदी और तुम दुइ जने मिल बांट के खा लियो, ठीक? ठीक, जाई। हाँ, जा, जियो, जियो। और साथे में रहो, कहूँ जाएउ ना। अरे आवत रहो। अरे दादा रे दादा, वो आए रे मेला, अब हम कभो जिंदगी में कुंभ नहाए न जइबे। अरे दादा, दादा रे दादा। ओह, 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 ओह। चक्कर में हमहू न तार गए तो हिंदी कटाऊ। भैया। हाँ भैया। ई बताओ, रास्ता कहाँ हम पहुँचिन है? अरे यार, जहाँ तुम पहुँचे, हमहू तो भूल गए रास्ता। हम हेराए गए हैं। अरे, हमहू तो हेराए गए हैं। यार, हमरे साथे केहू रहा, हमका मिलत नहीं है। को हराएगा है? यार, दीदी के साथे लेके आए हैं। अब भगदड़ में हम भागिन, हम तो जाना कि पीछे होइहैं, हम उनका चिल्लात चिल्लात आइन कि पीछे पीछे आओ, हम खुदे नहीं पता यार। हमका बताओ, कहाँ पहुँचिन है? अरे यार, हमहू नहीं पता है। अजनी हमार भैया कहाँ चले गए, कहूँ देखाइते ही नहीं है, हम का कर डारी भगवान। अब काने में चुटकी काटी थे, हम दोबारा कुंभ नहाए के नाम न लेबे। का करिए, अब हमार भैया हेराए गए हैं, हम किधर जाई तो अपने भैया के पाए जाई। कहाँ चले गए भैया हमार, कहाँ चले गए, पता नहीं, कहूँ नजरे नहीं आवत है। तुमसे कहा रहा है, हमका कुंभ नहाए न ले चलो ना, मगर ले। अरे, तुम्हें तो कह रहा, हम अम्मा मौसी गई है, नानी गई है। हमारी अम्मा मौसी तुम काहे कहत हो, हैं? अम्मा मौसी मरी आई रही, नहाए के चली गई, तुम गरीबन के तीना लेके आए हो, यहाँ इधर उधर टहरावत हो, हेरवावत हो हमका। हमका लागत तुमका घर का और का नहीं जाए का है। जाए। अरे भैया, कहाँ चले गए? और हम तुमका ढूंढत ढूंढत परेशान हैं। अरे का बताई? गइन कि हम का बताई? तुमसे हम का बताई, हम जानी तुम हमें पीछे पीछे हो। और हम हेरत हेरत हियाँ इनके सबके लगे पहुँचिन, बहुत देर होइ गया रहा, हम बहुत देर से हेरी थे तुमका ऐसे नदी किनारे किनारे। अरे हम इधर उधर देखत देखत परेशान हुई। अरे भैया, घर का चलिहो कि नहीं एको जने? चलबे भैया घर। हाँ, तो चलो चली, केहू से रास्ता वास्ता पूछा जाए, नहीं हियाँ बैठे न रहिबे। हाँ, चलो, चलो। हाँ, चलो। कौने दिशा में लेके चला मोर नैया, जैसी आदमी हुए हमका पैसा मिले। अरे यार, वो देखो भैया बैठे हैं, इनसे लाओ पूछा जाए यार। हाँ, पूछ लियो। हम बहुत परेशान, हमका कहूँ रास्ता निकाल दियो, अपने घर का जइबे। अरे घर का जइहो तो रास्ता यही बना तो है, जाओ ना नदिया पे। अरे दादा रे दादा, बुढ़ा डरबे हो का हमका? अरे बुढ़ा नहीं डरबे हन, अरे बताओ कौनो घाट वाट बताओ, हम घाट घाट चली थे कि रास्ता चली थे? अरे भैया, हमका घटवा पता होते तो हम घटवे पर का ना चले जाइत। भगदड़ भय रहा है, भाग के आइन, भुला गइन रास्ता। अच्छा, भुलाए जो है रास्ता? हाँ। आओ भैया, फिर हम पहुँचा दी तुमका। रोड पर जइहो, हैं? हाँ, हमका रोड पर का पहुँचा दियो बस। ठीक है, आओ रोड पर तुमका हम पहुँचाए देत है। हाँ। चलो आओ। अरे, हमें डरो लागत है। का पहुँचा दे रोडिया पर का? अरे रुका यार, पहले इमा फंसगा। अरे, ई का चीज है? ई का चीज ना है, पहले देखो कहाँ जात है। हमरे डर लागत भैया। अरे डराव ना यार भैया, 85 साल के एक्सपीरियंस है हमका। हमका तुम रास्ता पहुँचा दियो बस। अरे रास्ता भैया यार परेशान ना करा, हम एक तो ऐसे हैरान हैं। आ गयो है, ठीक? हाँ, पहुँच गयो है, थोड़ा से और आ गयो किनारे, बस आ गयो भैया। ठीक है? हमरे डर लागत है। अरे आओ, डराओ ना, जाओ अब। बताओ। हमका रास्ता मिल गा। इतना बताओ, इतनी बड़ी नदी गंगा। अरे दादा। उमा से पार करे के मतलब जात का भा? हाँ। बहुत परेशान होइ गिने, समझ नहीं सकत हो तुम कौन मेर लेके आइने, हैरान ना हो तू, तो लेके ना आई तुमका। जल्दी जल्दी जाओ और ऐसे जाए के आगे ना, जौन रोड देखात है वहाँ, हाँ। वही रोड से और ऐसे जाए के बस चले जइहो, आगे जो है कुंभ नहान के जो रोड गए हैं, हाँ, हाँ। वहाँ निकल जइहो। ठीक, ठीक। ठीक? हाँ भैया। हाँ, ठीक, आगे वैसे जइहो तो सुल्तानपुर वाली रोड लाग है, सीधे सुल्तानपुर होके निकल जाओ। ठीक, ठीक। हाँ। हाँ। ठीक। ए काका, ए काका, उठो, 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 उठो। अरे, हम मोबाइल में अबहिने सूचना देखा, न्यूज पा बतावत रहे कि मिहुआ सब कोई जो कुंभ गवा है, जितने जने सब जने हेराए गए हैं काका, बहुत बुरा हुआ। अरे, ददरिया, हमार बिटिया बेटवा के बहुत हेराए गए। उपनियो का है का? हाँ। ये अरे, दादा। ददरी, का हुई? अभी तक फोन वोन तो नहीं हुआ। नहीं, फोन वोन नहीं आवा भैया। ए काका, फोन करो। दीदी, बप्पा से ना बताए, नहीं मरिहैं बहुत कि वहाँ भगदड़ होइ गए रहा है। अरे, तुम शांत रहा भैया, हम पता न लागे देबे, तुम काहे के ताईं परेशान? ठीक, ठीक। अरे भैया, का बताई अब तो। दीदी, हमका लागत पापा के पता चल गा है। पता नहीं, चलो देखो का बात। अरे काका, काहे रोए रहे हो? पप्पा, काहे रोत हो? तोसे कहा रहा है ना, दीदी क हाथ ना छोड़े अपने। कहाँ हाथ छोड़ा है? अरे वो नहीं कहीं, रुक जाओ तुमको। अरे बाबू, रहा दियो, ना मारो।